बाबू बाटेन ना हो। बाटेन ना, निकल। बाबू बाटेन ना, ये मौका है, आराम से खेल ले, खेले। अरे, कहाँ जाते, पढ़े लिखे के नहीं? अरे बाबू, आज रविवार है, जानता ना? रविवार है का मतलब पढ़बा लिखबा ना? पढ़ा, रोज ही पढ़े जाए थी स्कूल, आज छुट्टी है, आज घूम ले। अच्छा ठीक है, कमो के करे? भैंस के पानी पियाई के है? कमो आज तू कइ ले यार, रोज। मार की ये गाल ताल लाल कर दी। अरे आओ घर में, आज इन काम शाम कुल कर देता है ना, काम करे का है ना? हाँ। हाँ, रुको, कर देता है। कितना देर लागे काम करे? ठीक है। हेलो। हाँ। कहाँ बाटे बे? तोका आज पता ना रविवार छुट्टी है? हाँ, बस 2 मिनट रुका, आवत है। जल्दी आवा ही, कल्लू पुरनकी घर के लगे बैठे आई। ठीक बा। ठीक है। बाबू, सब काम होइ गया, अब जाए घूमी आए। सब काम कर ले बेटवा? हाँ बाबू। जा लाला, तू घूमे आवा, लेकिन ओरहन ना होए के चाही। बाबू, तू चिंता जिन करा, कत्तो से ओरहन ना है हमार। अगर केहू के आम तोड़त पकड़ा गया, अगर घरे आई के ओरहन देहेन, हमहू तो गलत ही आऊ। ठीक बा बाबू, जूता सुंघाए के मारे हमका। ठीक है। जाई? जा। जा दे बाबू। रविवार छुट्टी रही यार बाबू, बाबू आज काम बता दे, लेट हो गया सारे के। ना बढ़िया हाईवे मिली बे यार। चलता ही एकदम मस्त है, लेकिन साला एक चीज गड़बड़ है, ये अंधार है साला, दिखाते ना है। यार हाईवे का हाईवे यहाँ सारे दिखाते ना है। कौन है रे? हाँ? तो दिखा ना बे, आने दे। शाबाश बेटा। हम आना रही, हम कहा था तू ना आना रहा। हम आना रही, हम आना रही। देख हमार चिल निका है, देख हमार चिल निका है, देख, देख। अरे भैया, क्या मात कहे यार? तो का यार, हम गाँव में देखे एको दिन। कहाँ जाता तू? जाते ही बगले सिंह की है। बगलो सिंह की है? अच्छा, बगलो सिंह की है। जा। हमको रास्ता दिखाई देता है। रास्ता ना देखे? हाँ। चला, हम दिखाई दी। चला। यार, बकुला सिंह की हम रोज उठत बैठत है। ये तक रोड पकड़ चला जा। पहले घर ढकबा, तीसरे नंबर पे बकुला सिंह के घर ही आए। सीधे चला जा। ठीक है भाई, बहुत बहुत धन्यवाद। ठीक है, जा। अरे यार, ये कवन रोड है यार, बकुला सिंह की है? सड़किया ही ना है बनी के। हाँ हो, कहाँ रहे इतनी देर से? अरे यार, घरा बाबू आज काम लगा दे रहे हैं बहुत, तबे लेट हो गया। और आवे लागे तो एक मिले रास्ता में अंधा मिल गया सार, ओकर घर दिखावे लागे, ओकर रास्ता बताए। चलिए तबे लेट हो गया। चलिए हम थोड़े। चला केकरे वाले में? कल्लू वाले में, ढाके में। चला यार। चली। तोर सारी कब लखत है? हाँ, मैं कल्लू आ गया जी। हाँ। ये सारे मूड हम पेल दे हमरे। अरे यार, गलती से हुई, तू सारे नखड़ा करता, झूठे खड़ा। तोड़ वो, तोड़। थोड़ा यहाँ, तोड़, थोड़ा यहाँ। अरे बिन ले, बिन ले, बिन ले। नौकरी दे रे। अरे लेता ना यार, इतना तो यही। चल, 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 चल। अब आई ना, अबे और तोड़ ली यार, अबे रखी बा। अब आई यार, ये गर्मी बात कर ले। चला यार, चल। एक ही आवा। बहुत तगड़ा माल है भाई। एक नंबर। मीठा हुआ है ना? एक नंबर मीठा हुआ है भाई, क्या बात, तगड़ा है। चला, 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 आवा, आवा। हो गया। आवा। अरे भाई, आराम से आओ जाए, मस्त बैठ के। हाँ? चोपी है यार, लेकिन। आम में चोपी न रहे। रहा था ना, कुछ ज्यादा ही है ना, काहे मीठा हुआ है। हाँ। आम बहुत मीठा हुआ है यार। एक नंबर आम है। यार, हम यहीं रहा, हम जानते हैं यार, कल्लू वाले में मीठा हुआ आम है। तोरा पता नहीं बा। तो बहुत तगड़ा आम है, मीठा हुआ एक नंबर। यार, तू इन बुलाए लेना, तो तोरे होए। आ जाते ना, ते की पोखलवे न पाउत, जौन अबे पेलत हा। कहाँ से आ जाते? अबे यार, अबे ना यार। हुआँ रहता त पता चल जात। आउ तोरे होए जात, खाना आ जाता। यार, तू लोग देखता है ना। एकदम बाजारी काम लागत है। काहे के लिया चला जल्दी से। आज छुट्टी रही, आज हम बढ़िया काम खाई। हमहूँ दे यार। हम ना देब यार, तू करा तोरे आता। अब ना देब हम आपन। मान ले हाजिन। अरे एक दाना खाइए। नाही यार, हम ना देब। आपन खा तू, हम आपन खाए। दे यार मारा। बाबू तू? तोका सारे रोके रहे केहू के मान दी तुझे, और तो यार आइ बैठ के आम खाता है। चल सारे तो घरे बताई, चल। सारे। चल सारे यार, दुकान पर।